यहाँ भी लाइव होके देखते हैं। कैसे हो दोस्त? अच्छा, आप ही हैं क्या? क्या हाल है दोस्त? विपिन दुबे, अरे तुम ही हो क्या? विनय चौरसिया, काका जी जय श्री राम। रुद्र मिश्रा, भैया सुखी रहो। का हाल चाल है मिश्रा जी? भारत भाग कोचिंग, लवकुश गोस्वामी। बहुत बढ़िया है भैया, बहुत बढ़िया। आप सुनाइए। रुद्र मिश्रा, बड़ी अच्छी बात है। नहीं, नहीं, ये नहीं है। ये किसी का दोस्त है। इसमें टॉप फैंस में है रुद्र मिश्रा जी, टॉप फैंस में है। लवकुश गोस्वामी जी टॉप फैंस में हैं। गजोधर पांडे के का हाल है? बहुत बढ़िया है भैया, गजोधर पांडे एकदम मस्त हैं। आप लोग सुनाइए, आप कैसे हैं? जो भी लोग हैं। जय जय श्री राम। लवकुश गोस्वामी जी, आप का ये चैनल है, ये विनय गोस्वामी, विनय चौरसिया। काका जी, ट्रम्प चाचा के ऊपर कुछ वीडियो बनाइए। हाँ, कल परसों छुट्टी है, प्रयास है कि एक जो ये डीएपी के इशू पर वीडियो बनाऊँ और दूसरा ये ट्रम्प चाचा को कुछ लपेटते हैं। रुका तनिका तो। का होइगा मालिक? का नाहीं होइगा? ई कहाँ चल दी सवारी सबेरे सबेरे? हैं? कहाँ चले तू? तब कहाँ सॉरी यार, खांसी आ रही है। हाँ, भारत भाग्य। लवकुश गोस्वामी सभी को रक्षाबंधन की बधाई दे रहे हैं। हमारी तरफ से आप सभी को रक्षाबंधन की बहुत ढेर सारी बधाइयाँ। रक्षाबंधन का ये पवित्र त्योहार आप सभी को इस पावन त्योहार की बहुत ढेर सारी बधाइयाँ। और बताइए, कौन कौन लोग जुड़े हुए हैं? अब तो यूट्यूब ने हाइप का सेशन दे दिया है इसमें, हाइप। जो लोग मेरे वीडियो जिनको पसंद हो, वीडियो को हाइप कर दीजिए भैया। आटा भी मंगाई कितने से? और का हो जाता है? आवाज आवत बा? और बताइए आप सभी लोग, कैसे चल रहा है? रक्षाबंधन सेलिब्रेट कर रहे हैं, नहीं कर रहे हैं? नहीं करने का तो कोई प्रश्न नहीं है, बस ये है कि घर से दूर होंगे तो कैसे ही करेंगे। और आजकल इस डिजिटल युग में एक चीज़ है कि आप कितने भी दूर हों, आपके लिए रक्षाबंधन यहाँ उपलब्ध हो सकता है। ये घंटों का काम है। 1 घंटे में अगर आपके पास रक्षाबंधन भेजना चाहती हैं आपकी बहन, तो अब तो उनको वहाँ से लेकर और पोस्ट भी नहीं करना है। वो अमेज़न को पैसा दे देंगी और अमेज़न वाले लाके रक्षाबंधन आपके घर पे पहुँचा जाएंगे, आपकी लोकेशन पे पहुँचा जाएंगे। अभी मेरी बहन जी ने भेजा है, तो मिला हमको। हमको लगा कि इस डिजिटल युग का कुछ तो फ़ायदा हो रहा है। और सुनाइए, आप सब लोग कैसे हैं? क्या चल रहा है लाइफ में? जो भी लोग जुड़े हुए हैं, अरे कुछ कमेंट वमेंट करो यार, तब तो बातचीत कुछ आगे बढ़े। अकेले बुरिबक से का बतुआई हम? सात लोग इस लाइव सेशन में लाइव हो। फेसबुक पर हमें कमेंट पढ़े के मौका नाहीं मिलत है, हम इंतजार करित है हो। चलो खैर ठीक है, जैसा भी है। यूट्यूब पे हमारे जो वीडियोज़ आप देख रहे हैं या देखते हैं, 10 लोग जुड़े हुए हैं, तो जाहिर है कि ये 10 लोग कहीं ना कहीं हमारे चैनल के सब्सक्राइबर हैं। वीडियो को हाइप कर दीजिए भैया। वीडियो पे अब नया सेक्शन आ गया है, लाइक वाली बटन के साइड में थोड़ा सा आगे आएंगे तो एक हाइप का बटन है, उसका कोई चार्ज नहीं लगता आपको। हाइप बटन पे जाके टच कर दीजिएगा, थोड़ा यहाँ भी हमारे वीडियो लोगों तक पहुँचने लगे। हम तो रिक्वेस्ट ही कर सकते हैं, बाकी ठीक है। आज वीडियो नहीं डाल पाए, रीज़न कि अभी जस्ट पहुँचे ही हैं, समय नहीं मिल पाया। सुबह फ्री रहेंगे, सुबह आपकी सेवा में एक बढ़िया झकास वीडियो पेश करेंगे, उसको देखिए, आनंद लीजिए। और कोई आपकी फरमाइश हो, जिस विषय पर आप वीडियो चाहते हो, तो बताइए, हम उस विषय पर वीडियो बना देंगे। हमको स्टोरी लिखने में टाइम नहीं लगता। कल और परसों मेरी छुट्टी है, तो दोनों दिन वीडियो बनाएंगे बढ़िया। देखिए, मौज लीजिए। काहे के मतलब हमरे भाषा में मौज लियो, फुलटू। और कोई बात हो तो आप लोग बताएं। जो भी लोग लाइव सेशन से जुड़े हो भैया, बताओ तो सही, ऐसे ही नंबर देखे का, का बात करी हम? एक सेकंड रुको, देखी के के जुड़ा हो। एमहन तो इहो से नाहीं देखावत कि के के जुड़ा है। आज सुबह नहीं, कल शाम को वीडियो डाले थे इस चैनल पे, आज तो नहीं डाल पाए हैं। बाकी इस चैनल पे 785 वीडियो अपलोड हो चुके हैं आज तक, 785 वीडियो। मतलब अगर एक दिन में एक वीडियो हम गिने तो 365, 3 दूनी 6, 7, 730 वीडियो होने चाहिए। मतलब 2 साल से ज़्यादा का समय कंटिन्यू काम करेंगे तब 785 वीडियो बन पाते हैं। लेकिन पता नहीं यूट्यूब की समस्या है या मेरी समस्या है या मैं कंटेंट सही नहीं बना पा रहा हूँ, कुछ तो दिक्कत है जिसकी वजह से ये चैनल 2022 का बना हुआ चैनल है ये, और 2025 चल रहा है, 3 साल में ग्रो नहीं हो पाया। खैर, अब तो बढ़ रहा है नॉर्मल स्पीड से, 16, 16.5 हजार सब्सक्राइबर हो गए हैं और आगे भी कंटेंट तो डालते ही रहेंगे, क्या ही करेंगे। देखिए और आनंद लीजिए वीडियो का। कोई फरमाइश हो आपकी तो कमेंट के माध्यम से बताइएगा। हाँ भैया, अरे अरे, रुको रुको एक सेकंड सर, अंधेर भी जाता है। इसका मैकेनिज्म हमको समझ में नहीं आता कि कैसे ये अंधेरा अंजोरा। हाँ, बाकी तो ठीक है सब। आज वीडियो नहीं डाल पाए तो हम कहे चलते हैं आप लोगों से डायरेक्ट सीधे वन टू वन मुखातिब होते हैं। मोहब्बत करे अमीरों से। तो बातचीत, ये लाइव सेशन मैंने उठा के यूट्यूब और फेसबुक पे शेयर कर दिया है। अभी देखिए, जुड़ने वाले जुड़ते हैं तो ठीक है, नहीं जुड़ते हैं तो भी ठीक है, आपकी अपनी श्रद्धा है। खैर, जो लोग भी जुड़े हुए हैं, वो कमेंट कर सकते हैं। तबीयत थोड़ी नासाज है हमारी, लेकिन जो है वो है, क्या करें। अरे यार। और दोस्तों, कैसे हो भाई? अरे कुछ बोला हो। अच्छा, आप अपना काम कर रहे हो, थोड़ा टाइम, अच्छा वीडियो तो ग्रो समय लगता है। अच्छा, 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 अच्छा। धन्यवाद दोस्त। बाबा फिल्म्स यूट्यूब, काका जी राम राम। प्रणाम भैया, प्रणाम। दीपक शुक्ला, आपने बोला था आएंगे। आनंद कुमार, बारिश वाली वीडियो। दीपक शुक्ला, सुल्तानपुर नहीं आए आप। पंकज दुबे, कंटेंट डालते रहिए। दिनेश जौनपुर, एक सेकंड रुकिए, कमेंटवा हम देख ही नहीं पाए सबका, माफ़ कीजिएगा। काका जी, आपको और सभी भारतीय बहनों को हमारी तरफ से रक्षाबंधन की हार्दिक शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद भैया। Lucky, Gonda is always great. धन्यवाद भैया। पंकज बनवारी को भी लाइव दिखाइए। अच्छा दिनेश जौन, आप बहुत दिन बाद लाइव दर्शन दिए प्रभु जी। आपके हर वीडियो से समाज को एक नई सीख मिलती है। इस समय हम आपकी कॉमेडी वीडियो कृष्णागिरी हुसूर तमिलनाडु से देख रहे हैं। रहने वाले मछली शहर सुल्तानगंज जौनपुर। धन्यवाद भैया। संतोष तिवारी, विनय जो काका जी, सब ठीक है, लेकिन बहन अपने हाथ से राखी बांधती है। अरे भाई, तो बहुत दूर है। संतोष तिवारी, मनोज पांडे जी, सभी पात्रों को भी लाइव दिखाइए। संतोष तिवारी 3, हर वीडियो देखते हैं। अंगद मौर्य, सभी एक्टर्स जो हैं अच्छे काम कर, धन्यवाद। अवधेश मौर्य, आज वीडियो नहीं आई आपकी। पंकज दुबे, कहाँ कहाँ से ढूंढ के लाते हैं। काका जी राम, कैसे हैं? बहुत बढ़िया है भैया। अच्छा, इतने लोग कमेंट कर दिए। पंकज दुबे, धन्यवाद। पंकज दुबे, नहीं नहीं, सैड वैड नहीं है यार, सैड वैड नहीं है। फेसबुक पर हमारा आईडी है दिलीप मिश्रा। अच्छा, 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 वो है हम कही। आईपीएस गेमिंग, राम राम भैया, राम राम। राजेश चंद्र दुबे, जय श्री राम। आईपीएस गेमिंग, राम राम। बाबा फिल्म्स, काका जी राम राम, प्रणाम भैया, प्रणाम। बाबा फिल्म्स, राम राम। दीपक शुक्ला, आपने बोला था आएंगे। ऐसा है सुकुल जी, जैसे सुल्तानपुर हमरे तरफ से थोड़ा आउटर परत है, और वहाँ जैसे रस्ता में हुए तो घूम के पहुँच अच्छे से। अब वहीं वर्तमान में हम पूना में हन, और हियाँ से सुल्तानपुर आए पाई थोड़ा सा बड़ा टिपिकल काम है भैया। नहीं नहीं, सैड वैड नहीं है यार, कोई सैड वैड, सैड होने का रीजन कोई है ही नहीं है कि हम सैड रहेंगे। यूट्यूब पे कभी 6 महीने, 8 महीने में लाइव आते हैं। आज वीडियो नहीं डाल पाए, व्यस्तता बहुत ज़्यादा थी। इंद्रजीत यादव, सैड? अरे नहीं हो यादव जी, हम कैसे सैड हो जाएंगे? सैड हो जाएंगे तो खेल ही खराब हो जाएगा। हम 24 घंटा खुश रहने वाले आदमी हैं, सौतम हंसा करी थे। एक सेकंड रुको, थोड़ा लाइट में होई। हाँ, सैड वैड वाला कोनो चांस नहीं है, ऐसी कोई बात नहीं है। थोड़ा तबीयत नासाज है, खांसी, जुकाम, बुखार से। बरसात हो रहा है। अच्छा, राजेश चंद्र दुबे, राम राम जी, बम्बई से। मुंबई से हैं आप? हमहू तो यहीं हन हो, दुबे बाबा। बाबा फिल्म, काका जी और कैसे हैं? तबीयत पानी? तबीयत पानी एकदम दुरुस्त है भैया, थोड़ा यह सर्दी जुकाम से परेशान हन, खांसी और सर्दी। आईपीएस गेमिंग, पांडे जी को एक बार बुला। पांडे जी का बुलावे में बड़ा गाढ़ है। असल में समस्या ई है कि पांड़े जी और हम साथे तो रहित नाहीं, यही से उन्हें बुलाए पाइब थोड़े मुश्किल बिलगात है। मुंबई में नहीं हैं, हम इस समय पूना में हैं। मुंबई यहाँ से 180 किलोमीटर है। इंद्रजीत यादव जी, नहीं भैया, आज हम अभी जस्ट मुश्किल से एक आधा घंटा हुआ है, अभी चाय पी के बैठे ही हैं, थे ही नहीं हम घर पे, इसलिए नहीं बना पाए। लेकिन कल हम फ्री हैं पूरे दिन, तो कल प्रयास रहेगा कि आपको एक वीडियो बढ़िया एकदम टनाटन 3-4 घंटा, 5 घंटा लगाए के बनाए के दें। और कल का इंतज़ार करिए, कल आपको ज़बरदस्त वीडियो मिलेगी एक बढ़िया, हंसत हंसत पेट फूल जाए ससुरे। गजोधर पांड़े का काल ही हम जौन है स्पेशल तैनाती दिए। रक्षाबंधनो है और लोग बाग तनिका खाली रहिहैं, सत्यारो रहिहैं, तो यही महिया बढ़िया एकदम टनटनौआ वीडियो बनाए के दिए। आईपीएस गेमिंग, गजोधर पांड़े का बाबा वाला वीडियो एक और डालो। तो बाबा वाला खतम होइ गया ना स्टोरिया। जैसे गजोधर पांड़े बाबा भए, बाबा होइके कर्मकांड आपन चालू किहिन, फेमस होइ गए, बड़ा बड़ा स्टॉल लगावे लागे, का नाम है, ब्रांडिंग करे लागे आपन कथा वार्ता। ओकरे बाद उ नेता, मंत्री, विधायक के करिया पैसा सफेद करे लागे, और मेहरारू पहुँच गए, मामला खतम होइ गया। अब एक एपिसोड कहा हुआ है, स्टोरिया बढ़ाए दी कि गजोधर पांड़े का मेहररुआ जान गए। अंगद मौर्य, कल हम इंतज़ार करेंगे वीडियो। हाँ, कल 12 बजे तक आपको बढ़िया एक झक्कास वीडियो मिलेगी। कोशिश यह है कि काल वाला वीडियो एकदम लल्लन टॉप बनाई, देखे वाले याद करें कुछ रोज तक। और जे जे लाइव हो 16-17 जने, तेसे ई करबद्ध निवेदन है कि वीडियो पर अब हाइप का ऑप्शन आइ गया है। हाइप, वीडियोवा जहाँ लाइक वाली बटन रहत है, ओका जब सरकइबो बाएं साइडिया मा, तो वहीं हाइप का ऑप्शन है, ओपहर क्लिक कर देबो तो वीडियोवा ज़्यादा लोगन तक पहुँचे लागी। ठीक है, एक आदमी तीन बार हाइप कर सकत है एक हफ्ता में। तो देखा भैया, जौन वीडियो नीक लाग होए पिछले 2-4 दिन मा, 6 दिन मा, ओका हाइप कर देबो। हाइप कर देबो तो ओकर डिस्ट्रीब्यूशन बढ़ जाई, थोड़ा यहू पर यहाँ पब्लिक जुड़ जाई है। अंगद मौर्य, कल हम बिल्कुल इंतज़ार करिए, बाबा वाली भी बहुत मज़ेदार थी। हाँ अंगद मौर्य जी, बाबा वाली वीडियो असल में बाबा लोगन का ऐसा ही अत्याचार बढ़ता चला जा रहा है, तो वही पर वीडियो बनाए रहन। और वीडियो चलबो किस, जौने हिसाब से बनी रही वही हिसाब से। आपकी सारी वीडियो अच्छी लगती है। आईपीएस गेमिंग, आईपीएस गेमिंग, आप कौन सी गेमिंग करते हैं? एक बार हमको लिंक भेजिएगा। नंबर है 9569284305। लिंक भेजिए अपने चैनल का, क्योंकि यहाँ से हम डायरेक्ट नहीं पहुँच पाएंगे। भेजिए, देखते हैं आपका चैनल। इरशाद अली, सैड? अरे नाही हो इरशाद भैया, हम सैड कैसे होइ जाब? हम सैड होइ जाब तो फिर मामला सब होइ जाई गड़बड़ ना इरशाद बाबू। हम सैड होइ जाब तो कॉमेडी बनाइब इम्पॉसिबल होइ जाई, नेक्स्ट टू इम्पॉसिबल, ना बनाए पाइब। सैड वैड के मामला नहीं है, थोड़ा सा तबीयत नासाज है, यह वजह से बिलगात होई थका थका आदमी। ठीक है, तो आप जितने भी लोग हो लाइव सेशन में, लाइक कर दियो एका, और कमेंट तो खैर करते हो खूब। जौन वीडियो हमार देखत हो, कौनो वीडियो उठाओ आप, जौन पिछले 6 दिन के पहले डाली गए हुए, ओपहर जब लाइक वाली बटन यहाँ का सरकइबो बाएं साइड का, तो वही जगह लिखा हुई हाइप, पर हाइप कइ दे यार। बाबा फिल्म्स, काका जी तो आओ फिर शिरडी घूम जाओ। शिरडी नहीं आ पाएंगे हम, जाने विचार में हैं इसमें। हाँ, शनि शिंगणापुर, वहाँ जाने का सोच रहे हैं, देखो, अगर संसाधन उपलब्ध हो गया, असल में पब्लिक ट्रांसपोर्ट में चलने में हमको बड़ी समस्या होती है, क्योंकि टांग टूटी हुई है तो बहुत ज़्यादा पैदल चलने में दिक्कत है। इसलिए शनि शिंगणापुर जाने के प्रयास में हैं। अगर गाड़ी खाली रही और मिल गई तो उस तरफ कूच करेंगे जल्दी ही। बाकी जो भी लोग इस लाइव सेशन से जुड़े हुए हो, कम से कम इसको लाइक कर दो। और जो वीडियो आपको सबसे अच्छी लगी हो पिछले 6 दिनों में, तो शिरडी से होकर ही शनि शिंगणापुर, अच्छा, अच्छा, तब तो मुलाकात संभव है। अगर शिरडी से होके जाना रहता है, तब संभव है कि आपसे मुलाकात हो जाए, क्योंकि शिंगणापुर जाना ज़रूरी है, जाएंगे ही। जब भी जाएंगे तो हम आपसे संपर्क करेंगे, बाबा फिल्म्स। बाकी हमारे वीडियो को हाइप ज़रूर कर दो भैया। ये चैनल में पता नहीं क्या पनौती लग गई है कि इस चैनल पे ये वीडियो इसका डिस्ट्रीब्यूट नहीं हो रहा है ज़्यादा लोगों तक। और ये 26-27 मिनट हो गया लाइव का। अब चलते हैं, फिर कभी किसी लाइव सेशन में मुलाकात होगी आप सभी से। जय हिंद, जय भारत, शुभ रात्रि, शब्बा खैर, गुड नाइट। और हाँ, वीडियो हाइप ज़रूर कर देना यार, रिक्वेस्ट है। वीडियो को बाएं सरकाओगे, लाइव वाली बटन को बाएं सरकाओगे तो वहाँ हाइप का बटन होगा, उस पर क्लिक करके हाइप हो जाएगा या कमेंट सेक्शन में हो जाएगा। बाबा फिल्म्स, हम काका जी आपसे मिलने के लिए गए थे किशोरी भैया के लड़के के। अच्छा, अच्छा, हाँ, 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 पैर टूट गया था भाई मेरा। इंद्रेश यादव, हम भैया, अच्छा, अच्छा, हाँ भैया, कह दो। अच्छा, वहाँ हम गए उस टाइम जब उनका आया था मेरे पास निमंत्रण, शुक्ला फिल्म्स वालों का, लेकिन मेरे पैर में रॉड लगी हुई थी तो मैं उस टाइम जा नहीं पाया था, गाड़ी चलाने में दिक्कत थी मुझे। और ऐसे ही कहना है, वीडियो हाइप करिएगा। और कोई स्पेशल फरमाइश हो तो कमेंट में बता दीजिएगा, कर देंगे। चलते हैं, गुड नाइट, शुभ रात्रि, शब्बा खैर। साला इसमें हम जानते भी नहीं हैं।